ए, देखात ना तोको दुनो जने का है? अब आज हमार डिस्प्ले ले ले होते हैं। मूड खराब करत है, पता ना बचा कि नहीं। अच्छा, मोबाइल का? तो और कुछ समझे का? कहाँ एको वाला समझ रहे हो? कहो छंगू, हाँ? कब ले साइकिलिए से चलबे यार तू? अरे यार, टेंशन जिन ले, हमरो समय बदले वाला है। ऊ कैसे हो? अरे यार, अबहीं जाते हम घड़ी में सेल बदलवाए अपने ना। हाँ यार, ये आदत जो ना जाए ना मजाक करे वाली। उ सब बात छोड़ा, वो एक बात बताइबे? बतावा। कल अपनी गर्लफ्रेंड को ना हम बहुत बड़ा सरप्राइज दीन। घर दुआर लिख दिया का? नाही, उनका बोलाए मिले भी नहीं, हम गबई ना आए भाई। तू यार एकदम लंठ हा, हमका भेज दे होता फिर। अच्छा, ते पहले ही बताओ, जौन बियाह पड़ा रहता, बियाह कब करता है? यार, शादी करब कोनो बच्चा खेल ना बाटे ई। हाँ, खेला बच्चन भी नहीं जाता। तो होका यार, जो ना ते हम कहीं मजाक ना करा करा, हमसे बता देते ही। लेकिन एक बात बताई? का? बियाह करे ना, हाँ। तो ब्यूटी पार्लर वाली से करे। काहे बे? ओकरे बहाने जैसे देखा बियाह होइ जे ब्यूटी पार्लर वाली से, हाँ। तो जौन आरी बगल के लड़कियां रही हैं, तोहरे घरे आई हैं, देखे पउबे बे। सही कहत है बे, बहुत अच्छा ज्ञान दा। तू तो हमारा सही दोस्त है यार। हो बुलाया है। ठीक है। ठीक है। छंगू भाई, तोरे साथे रहत रहत हमका एक चीज के ज्ञान होइ गया। के थक बे? कि कोनो चीज सामान मतलब खराब ना होए के चाही। जैसे अब गाड़ी घरे खड़ी के है या साइकिल लेके चलता है तू। यार, तू ये चीज से हमका एक चीज याद दिला दे, हाँ? का भैया? यार, अखियों में अब वो ले रहे पट्टी। हाँ। यार, खराबे होई जे, तोहरे बांध दी? हमरे के बिना बनबे, का भा हमरे, जोन बनबे तू? ना भा है? कुछ ना भा हमरे, एकदम फिट है हम। एक ऐती आओ घूम के। का भा? अब आओ, बताओ ते। तैस वो ए मुँह लखा, वो आगे हाँ। मुँह। ई का कहबे? अब ले, बांध ले। बांध नहीं ले सारे, तोहके बतावत रहे का फोड़ डाय मूड़ हमार तू। बेस्ट ना जाए, ले बांध दिलावा। हैं? तू रहे दे बांध है, उन्हें बस हमरे। बेस्ट ना जाए बे, अब कामे आई है अब ना। हाँ, लावा हम एक धइ लेते हैं, हमरे कामे आई है। चला। हम जानते ही तोहके बतौबे न करिस। हमका का पता रहन, तू बेस्ट वाला याद दिलाए दे हमका। ए बे, लड़ा दे, गुल्ला निकल गया बा। चला फिर वहीं घरे खेले हुई डंडा हेर के। मैं एक मौका धइ देम ना, तोरे हो जाबे सही। हे दादा, हे। तो कम दादा लागत है। वो मुड़वा चिक्कन दिखाता है ना, इमे लागत रहा कभी। अब का? वो हमरे भौजी का एड्रेस बताए दे, कहाँ बा? हमका का पता तोरे भौजी का एड्रेस? मतलब नैहरे को उनके यार। अरे नैहरे कोनो गाँव ना होए। अरे यार, हमरे भैया के ससुराल यह है गाँव में। हाँ, तो जा आगे पता कर ले। तोका ना पता है? नहीं। काहे हंसत है हो? हमार मर्जी, जा आगे पता लागे। कैसे लागत है बे हम? जमत है बे, अच्छा लागत है। तो कहीं हंसी सु? अब पता ना, हमका का पता। चलो भाई। हे का कहे? हाँ भैया। हमरे भौजी के नैहर जानत है कहाँ बा? अरे यार भैया, नैहर? हाँ। अरे नौनत बताओ केकरे हियाँ है? केकरे हियाँ नाम है? ऊ, मतलब कि का नाम रहन हमरे भौजी के भी? हमका का पता? कार्डो तोहका मिला रहन ना? याद ना बा हमरे। सुमन नाम रहन, सुमन। अच्छा, सुमन घर जाइए है? हाँ। ऐसे सुना, ऐसे अगवा, अगवरवा से जा। हाँ। अगवरवा से जाए के बरगौदो के तरफ ये पछोरा घर है। अच्छा। अगवरवा। एक ही ना जाए पाऊ का? उ सकेत है गली। अच्छा। हाँ, एक ही चार चक्का जात बस। अच्छा, तो चलो ठीक है फिर। जा। आगे घूम के भूल, मतलब भूले जिन। हाँ, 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 ठीक है। पछोरवा है मारो। अरे भाई, पूरा गाँव घूम गए यार। थकाई लाग गई बे हमरे तो। बरगदो पार होइ गई, अब कौनो में चला जाए, तीन तीन रास्ता है, एक ही एमुन जाई, कि एमुन जाई, या सीधे जाई बे। ऐसा करा, चला ही बैठा जाए, जब केहू आए त पूछ लेहो, चले होए आगे। सही कहा था भाई, सही सोहता लीन जाए ना। हाँ। खड़ी कर भाई, अरे राम रे। A few moments later. हे चाचा, हे। हियाँ आवा। यार, पहले बताओ, चाचा तोका देखाता है यार। चुनी उनी रखे यार, पिछुआ ई खातिर लागत रहन तनी से। हाँ, चुनी यार, मतलब चाचा ही कहबे तू। हमरे भौजी के नैहर कहाँ बा जानते हैं? कौन भौजी? हमरे भैया के उ मेहरारू। तोरे भौजी कुछ नाम होए भैया भौजी के की बैठेन? सुमन पटेल। अच्छा, अच्छा, अखिलेश के पत्नी? हाँ। अच्छा, अच्छा। भैया, हियाँ जाया। हाँ। लेफ्ट से बाएं हो जाए। लेफ्ट से बाएं? यार, दोनों एक्के तो आ यार। हाँ, तो वहीं बस लेफ्ट ही घर है। चलो, ठीक है। ए रे, सारे तनिको खाली समय में पउबे, सोए लगबू। थकाई बहुत लाग रही भैया। एड्रेस मिल गया है, चला। कहाँ बा? लेफ्ट में। लेफ्ट में? हाँ। ई कहाँ बा लेफ्ट? वो गएन बता के तो गएन, कहेन लेफ्टिये में बाटे, सीधे जाए के। सीधे जाए के लेफ्ट कहाँ बा? पता नहीं, अब चला देखा जाए। उतर। चला भाई। चलबू कि नाय, बताए दे हमका। कहाँ चले बा? अरे कहाँ जाए का बा है? घरे न जाबू का? अबे देखत बाटो त पियरा पीटे के बा, पीट लेब तब चलब। अरे तोहरे पियरा के हम ठेका ना ली नहीं। अरे ठेका ना ले बाटे तो का बा, पीट लेब तो चलब। अरे, हाँ? यहाँ। का बा? कहाँ हियाँ ओलियाए चली आऊ साइकिलिया अंदरवा? हम सोचे खड़ी कर दी, अब खींच के ही। कल से आया, माई बाबू बिगड़त है, समझे के नहीं? अरे तो बिगड़त है त का करे, तू दाबे चला आया? ए, काहे ना आई, तोका लिया जाए आए। पहले आप चैन बंद कर। जमा के आया बहुत, चश्मा उश्मा लगाए के वो चैन बंद ना की यहाँ। भुलाई गयो बेचारा तो का भा? हाँ, ये बिना तू खिखिया बैठी बाटी। हम निगाहे नहीं, अब पड़ गए तो पड़ गए। कबे? तब अटे हुए उन्होंने हंसते रहे ना। सही कहा था, मौक लागत है, ये बात भी है। सारा बेकार हो गया यार। चला घरे तू बस। अरे यार, तोसी हमसी का मतलब है यार? माई बाबू भेजे यहाँ, समझे, कल से आके ये डेरा डाले यहाँ। हाँ, तो माई बाबू से कह दिया कि वो ससुरारी में गद्दी ले ले बा। सड़वैया, वो सड़वैया तो ना आया है तो। हाँ? सड़ुआइन कहती बल्कि सार। हाँ, उहे तो कहत है यार, तू एकदम पागल है यहाँ का? कैसा पागल? सड़ुआइन और सार तोहका पता नाई बा? अभी यह बहुत तो पता रहत ना। का पता रहे यार, एकदम पागल घंटिन तू। तू चलबू कि नाय? चलवाइए ना रहे बे। एक काम करा। ए! का बा? का वो मुँह लखत गया? काहे ना लखी? कहा तई हमका सथवा लियाए चला। साइकिल से तो नवा लियाए जाब। तो साइकिल एक खिकालो ले आ, बहुत ताव देता। चल बेटा, बोला ना। चला जा ना भाई, बताओ, जल्दी तैयार हुआ। चला ठीक बा, तैयार होते हैं। ए बे। हाँ। ई उहे रस्ता तो आटे ना, जो ना भाई आवत कहीं पूछा करान उनसे। हाँ यार, उहे तो आ ई रस्तवा। लेकिन कहीं तो यार, एक ही आई न पाए होए। हाँ यार। ए भैया, हे, हियाँ आवा तो, दौड़ के। का भा? तू ससुररिया कौन के यहाँ आवत है, अगर घर आवत है तो? या ही कहीं। यार, हमसे एक मिले कहा रहन यार, ओकी ओकी घूम के आवा, भा, भा, गदे तड़प तारे कहीं, एक ही हम सब आए यार, एक ही जनते नहीं रहे। अरे तो पागल बाटे तो का होए और? केथक पागल, हमका कहीं ओके ओके घूम के आवा, एक ही सस्ती सस्ता है। ये कहीं जा, चला जा। कहत रहेन वो ना, हाँ। एक ही चार चक्का आवत बस, साइकिल उइकिल ना जाए पावत। एकदम बैल बुद्धि है का यार, जहाँ चार चक्का चली जाए, हुआँ साइकिल ना जाए पाए। हाँ बे, हम तो दिमाग वही नहीं लगाई। हइयो है अपने सबके। तोहरी नहीं, हमरी है। जा भाग के जा जल्दी। एक एक यार मनई पड़ा हाँ भाई। गाँव के बगली बिया है, ओकर एक गति रहत। कहीं तेज चलो, पानी पियास लाग गया, समझे कि ना, घरे पहुँची जल्दी। चलते भैया। देखा ना तो दोनों जने का है? का भा? का भा? हारन ना बजा सकता है घंटी? सही के ना आया है भैया। अब बात हमारे डिस्प्ले ले ले होते हैं, मूड खराब करत है, पता ना बचा कि नहीं। अच्छा, मोबाइल का? तो और कुछ समझेगा? हाँ, एको वाला समझे रहे। मूड जिन खराब करे, बता दी कहाँ है, मुझे आता रहे, तो उन्हें दोनों कभो ना देखे पहले। वो आए रहे अपने भौजी खियाँ। भौजी खियाँ आए रहे, मारे ले ले 100 रुपये के चप्पल। अरे यार, यहीं से खिल्ला मार चला सकत है अभी। अरे तोड़े वह बहुत बोलता वह, तू खिल्ला मार ली। तो सारा आज चप्पलवा तो आज टूट गया, तो हमका मारता है अब। साइकिल देख के चलावा करा। अरे देखिन के चलावत ही। अबहीं लड़ाई देते हो, बताओ तो देख के चलाओ तो यहाँ। ब्रेक ना बा। ब्रेक ना तो हमरा लगवावा, ब्रेक गोटी लगवावा। पैसा ना बा। सजा है इतना मेंटेनेंस है कि गोटी ना लगवाए पाउते साइकिल में। पैसे ना है, बिदाई पाए अबे भौजी की है? नाही यार, वो पनियो ना पाए, बिदाई की तू बात करता है। हट हियाँ से पहले। चल बे, चल, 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 निकल।